देखा इनके माई लोगन के, हमार पतोहिया 3 बजे उठ उठ गइन कुल्हिन गोहूँ काटे, आ इनके माई लोग अबहिन तक सोवत हैं भतार काटिन, इनके सवन के नींद नाई पूरा हुअत है। रुक जा माई लोग, भौजी लोग, तोहरे सवन रतिया भे लागत है तोहरे सवन पहरा दियत रहत ही ना, हैं, जौन 7 घड़ी भे सूतत हू। माई हमार बर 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 करे लागत ही, सूते नाई देतिन हमरे लोगन का। दिन कबले निकर गइस, आधा दिन चढ़े नकचान बाटे। ये माई लोग भौजी लोग अबहिन तक सुतत हैं, जगाए अपना उठा जात है इनके माई लोगन का। ए चंपा बसंतिया, उठित हईस, अब पानी ले आके डार दिए ऊपर, उठ। राम दे बहिनी लोगन, तोहरे सवन से का बताई, ये जान लियो, हमरे त ई सोच के इतना टेंशन हुअत है कि एनन भतार काटिन अपने ससुररिया में कैसे रहत हिन, हैं कुल्हिन, कैसे करत हिन, कैसे उठत हिन, कैसे काव करत हिन, कैसे नहीं काव करतिन। एनन हियाँ आवत हिन ना, इतना जंगर चट्टिन यहाँ है ना, हरदम अपन जांगर लुकाउते बीतत है एनन का। बस 7 घड़ी सोवे कह दियो, उठ के पियले कह दियो एक थरिया, दिन भरे में चार दाई, बस और कौनो काम धंधा ना करे का, आ चुंगली लड़ावे कह दियो, इधर उधर झगड़ा लगावे कह दियो, बस। चंपा बसंतिया, ए चंपा बसंतिया, ए उठत हईस? ए आवा अम्मा, भोरहिन भोरहिन एकदम बोले लागत हो, दिमाग खराब करत हो। तो भतार काटो का एक लात चढ़ाई अड़ा दी तोहने का। बहिन तोका भोरहिन भोरहिन भई बाटे भतार काटो, जवन रतिया के चाप चाप के धरे हा, पियल पियल के थरिया वरिया, उठ के चलो ओका माजो धोओ, और का कहते नाश्ता पानी कुछ बनाओ, ठीक है? कहत हियो अम्मा, का कहत हियो बर्तन धोए के बाटे? मने बर्तन और नाश्ता पानी के टाइम हम ही रह गए रहे हैं, अपने पतोहियन का नहीं कहतो जाके धोवे बर्तन वर्तन और नाश्ता पानी बनावे, हम ही नहीं तो रखिया नाश्ता पानी बनावे के टाइम। नी लोगन खान ना, हमार पतोहिया सुती नाई हईन, 4 बजे उठत ओनन गई गोहूँ काटे, ठीक बा? तनेन खान बतकही नाई छाटत है वनन, भोरहिन गई 4 बजे उठत ओनन गोहूँ काटे, गोहूँ, ठीक बा? आ जौन बतकही काटत हऊ, जब लाग मुड़े मुँहे गाड़ी में घाम, त उठ उठ के बैठत हो, तको बतकही छाटत यहाँ, हैं? अब्बे उठा लिया सोटा ना, सोटिया डारब दुइनो जनी का। या तो उठ के जाओ, और बर्तन उर्तन मांज के नाश्ता पानी बनाओ कुछ। उठ गई है अम्मा हमार। हैं, सुबेर हुआ तो नहीं कि बरबर बरबर हमरे सोन के ऊपर खुन्नस निकारे लागत ही, और केहू इनका नहीं मिलत खुन्नस निकारे का। संतिया हुए, उठ के तोका भन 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 करे हा तू, भन भनाई काम न चले, ठीक बा? जाए के कल से में पोछा पाछा लगाई के, बर्तन वर्तन मांज के, दोनों जनी लपटी आई के, आ चाय पानी नाश्ता बनाई के, आ लेके जा हमरे पतोहन का दे के आओ, ठीक है? आ हमो के दे कुलर चाय पी ली। ए अम्मा सुना, तहर पतोहिया हमरे सोन का नाव लिख के गए हैं कि बर्तन मांजो, पोछा लगाओ, झाड़ू पोछा करो, चाय नाश्ता बनाओ। कुल्हन कह के जाए ना सकत रहीन है, कुल कह के तब गए हुआ तीन, हमें इनका नाव लिख दिए हैं सबका सब काम। उ नहीं सुख बाटे, ससुरे में रहो तो ससुरे में भूजो खाओ जाए, नैहरे आओ तो नैहरे पतोहन के ताई से ये नहु भूजे खाए। सही तो हमार सास है। लग जाई तहार जंगरा, हैं? कह के खा लिया जाबू, त सुलुग जाई जंगरा, बरी जाई, आग लग जाई तोहरे लोगन के जंगरा में, हैं? जौन सुनावती हा, गिनती गिनावती हा कि ससुरारी हम करी, नैहरा हम करी। मने हमार पतोहिया 4 बजे उठ उठ के कुलिन गईन गोहूँ काटे, न दतुई, न पानी, न कुल्ला, कुछ करे नाई है, आ गोहुआ न काटी जाई, बादर बुनी यही तरह का हुआ त बाटे, बिलाई जाई कि नहीं खेतवा? से आ हऊ 6 महीना से, तब से खटिया बैठ के करतूरत यहाँ हुए, खटिया के हुए बेडे के घरे में, हैं? मने 2 दिन गोहूँ कटिया बिनिया आए बाटे सरसों पानी के, त 2 दिन कइके नहीं खाई सकता तोहरे सोन। कुलिन बने बने तो तन्हन दोनों मिला के खवावत यहाँ 6 महीना से। गिनती नहीं गिनाई पावती। उठा दो एक दोनों जनी ना, अब्बे ही उठाई उठाई पटक दिया दो एक दोनों जनी का। बैठे जौन बात कहीं नहीं करत बाटे। चला दीदी, चला, इनके पतोहियन के आगे अपने समन नहीं दिखाई पड़त हई। हाँ, ये अपने संग नौकरानी बना के रख लिया, नौकरानी। जे दिन अपने सवन के सासुर नीक हुआ था ना, ससुरार नीक हुआ, तब काहे का ई हाल हुआ था अपने सवन का नैहरे में। माई हुआ ये हमार, माई ना इज्जत करते हैं, तब पतोहियन से का इज्जत कराई है? ही, तोरे लोगन के लागी ना, हमार पतोहिया खराई हो जाई, बीमार हो जाई है कुलिन, कुछ खाए पिए ना है, तो केकरे जांगी लगी है कुलिन? तोरे? उठो सीधे। हाँ, जाई थी, जा, जा तू यहाँ से भागो। आधा घंटा के अंदर अंदर कुल हो जाए चाहिए, झाड़ू पोछा बर्तन चाय नाश्ता पानी सब हो जाए चाहिए आधा घंटा के अंदर। आ जा आधा घंटा के अंदर नहीं भइस ना, तो अब की बार ना लाठी लेके आओ, लाठी। हाँ, तब बताई तोहरे सन का, तब बात करब। जौन बैठे बैठे तोहरे सन का चिबिल्ली आवत बाटे ना, तब बताई थी। भतार काटे लोगन, हाँ, यहाँ बिटिया हुआ, कई के एक दिन खाए के पड़ जात है, तब वदर जात ही। बलम अमारा मिल गए गोइया, अइली गइली बोल के, बलम अमारा मिल गए गोइया, अइली गइली बोल के, बलम अमारा मिल गए गोइया। अरे बलम अमारा मिल गए गोइया, अइली गइली बोल के, बलम अमारा मिल गए गोइया, अइली गइली बोल के, बलम अमारा मिल गए गोइया। भैंसी के ऊपर चढ़ गए सैया मोटरसाइकिल जान के, भैंसी के ऊपर चढ़ गए सैया मोटरसाइकिल जान के, सींग पकड़ के ऐंठे लागे, सींग पकड़ के ऐंठे लागे हीरो होंडा जान के, अइली गइली बोल के सैया बलम अमारा मिल गए रे। भैंसी के ऊपर चढ़ गए सैया मोटरसाइकिल जान के, सींग पकड़ के ऐंठे लागे हीरो होंडा जान के, बलम अमारा मिल गए, अइली गइली बोल के। नाल के अंदर घुस गए सैया गंगा जमुना जान के, नाल के अंदर घुस गए सैया गंगा पकड़ के डुबकी लगावे, नाक पकड़ के डुबकी लगावे, सरजू जी जान के। बलम आवारा मिल गए गइया, अइली गइली बोल के। बलम आवारा मिल गए गइया, अइली गइली बोल के। बलम आवारा मिल गए गइया। नाल के अंदर घुस गए सैया गंगा जमुना जान के, नाल के अंदर घुस गए सैया गंगा यमुना जान के। नाक पकड़ के डुबकी लगावे, नाक पकड़ के डुबकी लगावे गंगा यमुना जान के, नाक पकड़ के डुबकी लगावे सरजू जी जान के। बलम हमारा मिल गए गइया, अइली गइली बोल के, बलम हमारा मिल गए गइया। जा बड़की जिज्जी। अरे हे बहिनी, बड़ा जोर भूख लग बा ए बहिनी। सुबेरे 4 ही बजे उठ के आयो, बूढ़ा कहीं कि बिटियन के हाथे भेज दियब कुछ ना कुछ, हाँ, कुछ बनवाए के चाय नाश्ता करवाए दियब, अकरी बाद भेज दियब। लेकिन अबहिन तक देखा तो बहिनी 9 बज गइन, हमार बुढ़िया अबहिन तक नाई कहिस कि ला लोटा भर पनिये दे आई, एक ठी दतुनिया दे आई कहि के। आपन पनिये पी ले जइहें, तब कुछ होइ जाए, लेकिन नाई पठइन बिटियन का। देखो मने एतना जोर भूख लग बाटे कि एकदम इहे जान लियो पेटवा में गुड़गुड़ गुड़गुड़ होत बा। ए जीजी, तू जनती नहीं, नैहरवा आवे के बदिया ना, कुछ मनसेधुए ज्यादा मन्नन के मोहगर होई जात हिन। हरदम 24 घंटा जीजी टन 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 बाजा करत है। अब त बाई भरेसन में रखे रहत हिन, आ सुनाई नहीं परत है। गुच्च से आवत है, बुच्च से उठाए लियत हिन। आ जरतिया भर सात घड़ी बतियाइहैं, तब आठ घड़ी दिना में सोइहैं ना। अबहिन उठी ना होइहैं, का चाय नाश्ता लेके अइहैं। होइहैं भतार काटिन, कहूँ कोने अतरे घुसकी होइहैं, मोबाइल ले ले घुसी होइहैं, बतियात होइहैं। हरदम 24 घंटा बरे जाए फोनवे उनके समन के चलत रहत है, का नाश्ता लइहैं, का पानी लइहैं भतार काटिन। मोटका काकी, जब 24 घंटा हुआबे करत है, त 24 घंटा बतियाबे करत ही मैं, त कब लइके अइहैं तोरे तैन पनिया, कब लइके अइहैं दनवा? जब 24 के 24 घंटा बतियात हिन, त कहाँ होई उड़ी पुड़ी? अरे मझल्लकनान, यही खातिर तहार माई भेजे यहाँ जाओ गेहूँ कटाए आओ, हैं? काटत ना है वो यक्का पहाटा, बतूनी एतना आवत बा तोहरे, भतार काटो, बैठ के काटो सीधे गेहूँ। ये तो सही है बड़की जीजी, मने जब नैहरे जाओ ना, तो मनसेधुअन के ज्यादा मोहगर लागत, ज्यादा मोह लागत है। आ जब लगे रहो तो सगरा मुँह झर जात, झर। हाँ, ऐसे बाटे ना कलुआ के बापा, ऐसे है कलुआ के बापा। ऐसे जब दिल्ली रहतिन तो दिन भर में 50 दाईं फोन करिहैं। आ जब आ जइहैं घरे ना, तब ताकतिन ना ताकतिन कि ला मेहररुआ के तंची भर निगाही से ताक ली, ताक। ला लेके चली कहूँ तंची घुमाए फिराए लाई, तंची कहूँ चाट पकौड़ी खवाए लाई, छोला कुलचा खवाए लाई। कुछ नहीं जीजी, मुँहगर भर बोलते नहीं। अरे दखिनैया, ऐसे तोरे बड़काऊ रहे है। हाँ, अब नैहरे चली जात है, तो दिन भर फोन करिहैं, दिन भर कौनो काम धंधा करे लागी, नहीं फोन उठाई ना, तो गुस्साए जात है, गुस्साए। कहिहैं और तोरे केहू नाई बाय फोन, काम धंधा करे ताईं, हमार फोनवा नाई उठौते। और हियाँ रही थी, तो एक्को दाईं नाई मोबाइल बाजे, एक्को दाईं ना बाजे, चाहे रहे चाहे ना, लगे रहिहैं तो पूछिहैं ना, एक्को दाईं खाई पीस कि नाई, दिन भर काम करते रहो, एक्को दाईं ना कहिहैं, हाँ, बैठ उठ जा, का कैसो। बड़की जीजी तो तोरे देवरो के होस कम नाई है। हाँ, ऐसे जब आ जइहैं ना बम्बई से, तो मनौते रहिहैं कितनी जल्दी जाए यहाँ से नैहरे। हाँ। जा बड़की जिज्जी, ऐसे हमरे एक जने हैं। हाँ, ये कहिहैं ना कि जब तक तू काम देख नाई ली, तब तक हमरे भूख पियास नाई लागत। दिन भर बैठा रहिहैं, मुँह लखा करत ही ने। ना हमका राम दे मोहाथिन बड़की जिज्जी। जा बहिनी, जेकरे भूख पियास नाई लागत, उ मरजिहा है तो मरजिहा, उनका इलाज कराओ कौनो। हाँ, नहीं केहू के मनसेधू मोहाथिन केहू का, मने सोचत हिन कितना जल्दी नैहरे चली जाई और रही आजाद से फैलाई के, गोड़ पसरी बिस्तर पर सोई फैलाई के, केहू के मनसेधू नाई मोहाथिन। हाँ। अरे नहीं जीजी, ऐसा ना है, वे हमका मोहाथिन, मोहाथिन, उनके अंदर कौनो बीमारी उमारी नहीं है बड़की जीजी। करथिन प्यार बड़की जीजी। ए बहिनी, जानी थे तोरे मर्दा के कुल हाल, हमरे समन से ना कहा, जे ना जानत हो वसे कहा। हाँ, अगर एक घड़ी तिनची जल्दी खाई लिया तो कौनी मेर कुची जात ही ने। हाँ, हमसे ना कहा जाओ। दादा रे दादा, इनके सान का कैसे पता? हमरे घरे मल्ले आवाज ही आवत है। ना सोचियो बहिनी, हमरे समन का ना यह पुरवा से वही पुरवा तक खबर मिला करत है। हाँ, केकरे घरे कवन खिचड़ी पाकत बा, केकरे घरे नून कम बा, केकरे घरे तेल कम बा सब्जी में, हमरे समन का कुल पता रहत है कुल। देखत है इस दीदी, कौनी में अम्मा अपने सान का परेशान मार के डारे रहीन है। एका नहीं जानत रहीन कि इनका पता ये गेहूं नहीं काटत है, रमझल्ला करे हैं, रमझल्ला बैठी बैठी बतकही छांटत रहीन है। आ एको अबही आधो खेत नहीं कटा बाटे, अब बैठी बतकही छांटे हैं। आ हुआँ अम्मा अपने सान का जीना हराम करे रहीन, नरक करे रही हैं। पतइहन के खराई हुआ तो मरी जाती हैं, कुलिन उछिंद होई जाती हैं। चंपवा, चंपवा ज्यादा बरर बरर ना करिस, नहीं तो ना ई हसीवा से ना धई के गटैया रियत दिया रियत एका जान लिहिस। कब से हमरे सान भूख के मारा तड़फत हई, आ सात घड़ी सोई के उठ के तब का जनी काव लेके आए हैं, आ ऊपर से हमरे सान के काम निहारत हई, काम कि काव करत हई, काव नहीं करत हई। तहार एका माई आई काटे हैं इतना खेतवा ना। सान केतना जौने दिन करे लगबू ना, जौन काम निहारत हऊ ना, वही दिन ना उखर परबू, उखर चली जाबी। हाँ, ससुरे में रहको त नाई बा, नैहरे में आई के धौंस देखावत हैं, भतार काटा लोगा। दीदी, ये रहा दिया, रहा दिया, दीदी, बोला ना, दीदी, रहा दिया। जौन लेके आए हैं, वो चलो खाए पी लिया जाए, चाय पानी पी लिया जाए, खराई होत बा, खराई। जेकरे जितना बात आवत है ना, उतना करतूत नहीं रहत है। बोला ना दीदी, अपन मूड ना खराब करो। चाय नाश्ता अबहिन न मिली, ठीक बा भौजी लोगे? हाँ, माई कहि के भेजे हैं कि जब तक 1 बीघा ले पूरा कट न गए होए, तब तक चाय नाश्ता दिहू ना कुछु। हाँ। अपने माई के लियाए लाए होतू, अपने माई के लियाए लाए होतू, आ तोहरे तीन के तीनों जनी मिलके एक आध बीघा कटते यहीं बैठ के, तब बात करतिउ। हाँ, चुपचाप मार के हियाँ लाओ, चाय नाश्ता करी, आ नहीं तो पकड़ के झोंटिया ना उखारिन लियब, उखारिन, एका जान लिहू। हाँ। कुछ न कह पैबू बड़की भौजी, कुछ न कह पैबू। तो 1 बीघा खेत काट के गिराओ, तब ओकरी बाद मिली चाय नाश्ता, ऐसे चाय नाश्ता ना मिल जाई। बस कहत हई उतार दियो, आ हमरे सबन कइ ली कुछ चाय नाश्ता, ओकरी बाद फिर काटब, आ नाही तो उतार। उतारिस कि ना उतारिस अबहिन? ना उतारब हमरे सबन, कुछु ना उतारब। जब तक 1 बीघा काट के ना गिराए देबू, तब तक चाय नाश्ता कुछु ना मिली। बड़की जीजी, लागत बा इनके सबन सीधे तरीका से ना मनिहैं, टेढ़े नंबर घी निकाले के पड़ जाई। उतार काटे लोग, हमरे लोगन से पंगा लेई, हमरे लोगन से। लिया, लिया तू पंगा हमरे लोगन से। काकी ना मारो, चंपवा चमेलिया का ना मारो दादा। ए भौजी, तुम कुल खाए लियो, लो मोटका के दैया भौजी, लो खाए लियो भौजी, लेकिन हमका मारो ना दादा, ना मारो दादा। ससुरे में रहे तनका भगवती लूटे, भतार काटे में सास ससुर, मनसेधू सब मिलके लतियावै, ये तोरे सबन हमार जीना हराम कइ के धरे है यार। हमारी मैया ना मारो अब दादा, लो सब भर लिया जाओ, और कम पड़े तो फोन कइ दो और बनाए के ले आके दे दिया मैं, लेकिन छोड़ दियो। आई गई सकल ठिकाने, आई गई। इहे करमवा पहिले कइ लिया, तो काहे का पीटी जा तू, हैं? काहे का? इही तोहरे, इही आदतिया पे ना ससुरे में रहकुत बाटे। ए दीदी, छोड़ा ना, छोड़ा ना, भतार काटिन का कूटिन दियो आज। बहाना मिला बा ना, कूट डारो। भौजी, छोड़ दियो, छोड़ दियो भौजी। ले लियो, ले लियो, काठी चप्पलो ले लियो, तब जाओ। भतार काटा लोगन, एकदम से वो होइ गए हैं, साँड़ होइ गए हैं, साँड़।